तो तू कैसे हमसे बिना पूछे कटहर तूर लिहिउ? कटहर तूरी हू तो आधा हमका देहे होतू, आधा तू बनाए होतू, तो हम जानित। काहे तू चुपे चुपे बनाए खाए लिहू कटहर? देखा जीजी, हमरे घरे रिश्तेदार आए रहे, अब तोहरे घरे हम गए रहन तुहे बतावे, लेकिन तू मौके पे घरे रहिउ ना, तो बताई कैसे? तब गएन हम आपन तूरी लाएन। अब तुहे एतना हैमस बा, तो एक कटहर हम तूर के बनाए ही जाए, एक कटहर तुहू तूर के बनाई लिया, हिसाब बराबर। ये ऐसे कैसे जाए के तूर ली? अब तू छोट के तूरे रहू कि बड़वार तूरे रहू, बिना देखे कैसे हम तूरी ली? अरे जा बड़की जीजी, तुहे जब एतना ना संतोष बा, तो जा जवन सबसे बड़ा हुए पेड़ में कटहर, वह तूरी लिया। ये ऐसे कैसे तूर ली सबसे बड़का? फिर सबसे बड़का तू ही तूर ले हुआ ता। हाँ? तो जीजी, जब तोहे कौनो चीज में संतोष ही नहीं ना, तो जवन तोहार मर्जी तवन करा, हमार दिमाग ना खा बस। कल्ले में जाए अपन काम करा, हम हमार टहल करे दिया जानियो। इतनी सत्तियार ना ही तोहरी खान हम झूठे चलब बाजब। करे डाइनिया, हम सत्तियारी है, हम फ्री है, ऊपर फट्टू है हम, हैं? हमारा ना काम धंधा बा? आए है बड़की कमासुत बनी है तू। पहले तू हमें बताए दिया, काहे तू बिना हमका बताए कटहर तूरियो? कटहर जब साझे में बा तो बिना बताए काहे तूर लिहो? गई रहन बतावे, जब घर ही नहीं रहू तो कैसे बताई? ए नहीं तो दिमाग चाट ले है यहाँ, कटहर, कटहर, कटहर। दिल्ली वाला हमार भैया आए रहा, अब पेड़वा में देखिस कटहर फरा, कही, "दीदी, बहुत बढ़िया कटहर फरा बा तोरे पेड़वा में, कटहर के सब्जी खाए के मन कहत बा।" वही के मारा हम बनाए दिहन सब्जी पूड़ी, और नहीं तो हम कटहर वटहर छूबे न करित। काहे छुई हो, काहे छुई बिना बताए? जब ये कटहर तूरे रहू तो आधा हमें दे होतू, आधा अपना बनाए होतू, तब तो जानित। हे जीजी, पूरा नाय बनाए है, लेकिन आधा ज्यादा बनाई ले है। और थोड़ी बचा बाटे, जा ले आवा, बनाई डरावा, जानियो। और हमसे झूठे बाजा ना। का कहियो? थोड़ी के बचा बा, थोड़ी के बचा बा, थोड़ी का करबे हम लइके? मने आधे हिस्सेदार है तो थोड़ी काहे के ली? हमका आधा चाहिए, आधा। जितना तू लेहे है, उतने हमहू के दिया, तब्बे हम मानब। जा जीजी, जब तोहरे इतना ना संतोष बा, तो जा तू पेड़वा में से दुई कटहर तूर लियो, हमें संतोष बा, जा। नाहीं तो हम पेड़े महके न तूरे जाब, जवन तू लेहे रही हू, कटहर तूरे रही, वही महके हमें चाही, उहो आधा बराबर चाही। हे देखा जीजी, ज्यादा उल्टवासी त ना बतला। अब जवन कटहरवा हम काट के बनाई डराई ही, ओका आधा आधा तुहे कहाँ से देबे? बतावा त, तू ही तो बता, तू ही बतावा त। हाँ, का जानी कहाँ से देबू, कहाँ से नाहीं। हमका दिया, हमका लिए से मतलब बा बस। अरे का वा बड़की दुलहिन, का वा मार एकदम कौआ रुअर मचाए है दुनो जनी, आधे गाँव वाले सुनात बाय। देखत है अम्मा, कटहरे ताई हमसे बाजत हईन, कहत हईन साझे कटहर रहत, काहे ना आधा हमका दिहु, काहे कुली बनाई लिहु तू? अरे त हमा का बा बड़की दुलहिन, ये कटहर मैं बनाए हिन, जाए कटहर तुहू तूर के बनाई लिया, बात खतम करा। काहे के लड़ती है झूठ है? कोहा बूढ़ा टूढ़ा, ई बतावा, रहती है हमरे के हम, अब गुण गावती है अपने छोटकी पतोहिया के। अरे हम छोटकी के वारी से नाय बोलत हई, हमार कहे मतलब जब एक कटहर वही तूर के बनाए हैं तो जा एक कटहर तुहू तूर के बनाई लिया, बात खतम करा। काहे के जाई हम तूर लिया कटहर? ये इनका जब कटहर तूरे के रहत हमसे पूछिन काहे नाय? और कटहर तूरिन तो हमका आधा दिहिन काहे नाय? काहे पूरा कटहर बनाई लिहिन? अरे छोटकी दुलहिन एकदम पूछ ही लिहे होतिउ, तबे काट के बनौतिउ। गई रहन अम्मा इनके घरा पूछे, ये रहबे नाय किहिन त कहाँ कहाँ हम इनका हेरे जाई? हमार भैया आई रहा कही समय दीदी जल्दी सब्जी पूड़ी बनाई दे, हम खाई ली और जाई, आज गोहूँ दावे के बा। त का करी इनका आशा लखी अम्मा, तू ही बतावा। हम कही जब बनाए के खवाइन दिहिस झगड़ा खतम करा, जा तूर लिया, दुनिया भर कटहरे फरा बाटे, जेठू मन कहे तूर के बनाई लिया, खाई लिया, तुहू संतोष होई जाए। हो देखा ये ना, कहे बुढ़न चाव का है। रहत यहाँ हमरे के हमा, खात यहाँ हमरे के हमा, सेवा पाती हम करत है, अब बोलत यहाँ छोटकी गवारी से। त का करे बूढ़ा का पनिवारी लई गई हूँ? हम तो कहत रहन हमका दई दिया बूढ़ा बुढ़ऊ का, हम उनका बनाउब खाउब सेवा पाती करब। अरे जब तोरे तीन परानी खुदई ना आटत रहा बनावे खाए का, त बूढ़ा बुढ़ऊ का बनाए खवौती? लेकिन अब बहुत होई गवा, बूढ़ा चाहे केतनो खवाई दी, हम चाहे केतनो सेवा कई दी, बूढ़ा बखान करी है छोटकिन के। हाँ, तब यही के मारा अब अबले जौन खवाएन तौन खवाएन। अब एक महीना हम खवाउब, आ एक महीना तू खवायु, सेवा पाती करियो। ठीक बा, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना जीजी, जैसे हमरे दुई परानी खात ही, हमार लड़िका खात ना, वैसे बूढ़ा बुढ़ऊ खवाउब। कहो अम्मा, ई बतावा, केकरे में रहबू पहिले एक महीना? का बताई बहिनी, छोटकी के त घरौ नाय नीमन बा। ये दलान भले नीमन बा, अब अंदर में सब गिरा बा, वह मड़ई सड़ई छाई के रहत है बेचारी। खायो पिए को तनी आजादी नाय ना, कुल चीज की तंगी बा। बेटवा हमार मजूरी कइके कौनो खान लड़कन का खियावत पहिरावत बा, पढ़ावत लिखावत बा, अरामरी परामरी में। अगर हम ओकरे खिया जाब तब उन्हन आपन खर्चा देखिए, हमार देखिए। अब बड़कऊ हई त जबरी हई, इनके बेटवा कमात बा, मनसेधू कमात बा, घर दुआर बनि गवा बा, गाड़ी घोड़ा बा। अब ओकरे खिया रहब त मेर मेर का नीक नीक बनबो करे, खाबो करब, आ खूब बढ़िया आजादी से रहबो करब, शान से गद्दा वद्दा पे सोबो करब। का हरिया भुनुन भुनुन के है अम्मा, बतउतू काहे नाय? केकरे में रहबू पहिले? देखा बड़की दुलहिन, वैसे तो बंटवारा संपत्ति का हुअत है, ठीक बा, माई दादा का बंटवारा नाय हुअत, लेकिन जब तू कहती नहीं है तो चला एक महीना हमरे दुनो परानी तोहरे खिया रहबे, अब अगले महीना में छोटका क वारी जाब। चला ठीक बा अम्मा, तोहार जेकरे खिया इच्छा हुए ओकरे खिया जाए पहिले रहा, जब हमरे वारी अउबू तो अपने हिसाब से करबे करब सेवा पाती। क्षमा करियो मलकिन, आज हमरे लड़िकवा के रिजल्ट मिलत रहा ना, तो वही मैडम जी हमका बलवाए रहन, वहीं चली गए रहन, तब तिनची लेट होइगा कमवा पावई में। कौनो बात ही नाहीं ना चंपा, एतना चलत है, 10-5 मिनट लेट है तब आए है। अच्छा मलकिन, हमका बताई दिया कि कवन काम पहिले करी, जौन ज्यादा जरूरी हुए उहे पहिले कइ दी। सुना चंपा, तू तो जानती नहीं है कि सबेरे सबेरे हमें चाय चाही। तू एक काम करा बहिनी, जा बढ़िया तड़कती भड़कती गरमा गरम मलाई मार के एक कप चाह बनाई लावा। लावा हम पहिले चाह पी, तब हमार दिमाग काम करे। ठीक बा जीजी, जा भाई तुरंत चाय बनाई के लेके आओ। हमरे ससुरे मा हो, हमरे ससुरे मा गेहुआ तैयार बा, काटत कितैया आयु ननदी। हमरे ससुरे मा हो, हमरे ससुरे मा गेहुआ तैयार बा, काटत की बेरिया आयु ननदी। लिया मलकिन गरमा गरम चाय। अरे वाह चंपा, एकदम दिल हमार खुश कइ दिहु। लावा, बहुत देर से हमरे अमल चढ़ी रही चाही के, जबले चाय हम पी ना ली तबले हमार मुड़वा नाचा करत है ऐसे गन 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 गन। अच्छा मलकिन, अब बतावा अब काव करी? सुना चंपा, एक काम करा, जा देखा पहिले चौकी बर्तन धरा हुए, सारा बर्तन धोए लिया, साफ कइ दिया। अब ओकरे बाद बहिनी रसोइया पूरी झाड़ बहार के धोए पोंछ के साफ कइ दिया, पूरा घर बहार झाड़ के साफ कइ लिया। अब कपड़ा धरा हुए बाथरूम में, नहाए धरे है, और हुए हमरे लड़िकन के कपड़ा, ओका छाँट धोए फैलाए दिया। अब ओकरे बाद बहिनी भैंस बहिरियाए दिहु, बहिरियाए के बहिनी गोबर जवन निकरे ओका ले जाए के घूरम डाल दिया, और ना ले जाके दू चार ठो कंडी ऊपरी पाथी दिहु। ओकरे बाद बहिनी बरसीन काट के लाके धे दिहु एक बोझ, ओका मशीनी में लगाए दिहु, बटन टीप के मोटर चलाए के बाल दिहु। ठीक बा मलकिन, जाए पहिले बर्तनवा मांज दी और रसोइया साफ कइ दी। अहिया चंपा, आज वाला खानवा बनाई दिहु बहिनी। आज वाला? खाली आजे वाला मैडम जी? अरे जा तू आज वाला बनावा, त फिर अब हम बताई थी। अच्छा ठीक बा मलकिन, जाई पहिले भीतरी काम कुल कइ दी, मांज धोए खाना पीना बनाई दी, तब लागे बाहर एक टहल करी। चाह तो बड़ी तगड़ी बनावत हमार नौकरनिया। चैहा पिए त एकदम आदत पड़ गए बा, जवने दिना चैहा नाहीं मिलत बहिनी, मुड़वा उड़वा एकदम नाचै लागत है। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में गेहुआ तैयार बा, काटत की बेरिया ननदी। कुल काम कइ के त निपट गएन, मलकिन का जनी कहाँ चली गईन? मलकिन, ए मलकिन! हाँ चंपा, का बा? सब काम फाइनल कइ दे है मलकिन, खाना बनाई दे है, खलिहा के बर्तन धोई दे है, कपड़ा लत्ता धोए के छाँट के फैलाई दे है, बरसीन काट दे है, कुल व्यवस्था कइ दे, भैंसी गाय के पानी वानी कुल देखाई दे है। सब काम होइगा मलकिन, अब हम जात है अपने घरे। चला ठीक बा बहिनी, जब सब काम निपटाए दे है तब अब जाए सकत हो। लेकिन सुना हमार बात। कहा मलकिन, का बात बा? ई कहत है चंपा कि बिहान से तू कामे पर ना आयो। अरे मलकिन, हमसे कौनो गलती होइ गए कि हमसे कौनो दिक्कत होइ गए आपका? ये ऐसे काहे आप कहत हईन? हमार मनसेधू ना है मलकिन, यह चूल्हा चौका कइ के तो हमरे घर के चूल्हा जलत है, हमरे लड़कन का पढ़ाई लिखाई होत बा। अगर मलकिन हमें कमवा पर से निकाल देबू तब हम तो बेसहारा होइ जाब मलकिन, हम कैसे अपन लइका बच्चा जियाउब खवाउब? अरे चंपा, एक महीने तुहे छुट्टी दिया थी, एक महीना बाद फिर आयो हमरे घरे कामे पे। मने एक महीना हमरे खिया काम करियो तो फिर एक महीना छुट्टी, फिर अगले महीना में आयो तो फिर अगले महीना में छुट्टी। यही से अब हमरे घरे काम करे के बा तुमका। तो मलकिन ई बतावा, जौने महीना में कमवा करब वही महीना में पैसवा दियबे करबू, लेकिन मलकिन जौने महीना में कमवा ना करब वहू महीना में हमें खर्चा पानी दियबू? अरे तहे तो बड़ी चालाकी है रे चंपावा। आ जौने महीना में काम करबू, ओए महीना में पैसा दियब, आ जौने महीना में करबे न करबू, ओए महीना में का करे पैसा दी? तो मलकिन, इहे चूल्हा चौका कई के तो हम अपने लड़कन का पढ़ावत लिखावत हई, अपने घर का खर्चा पानी चलावत हई। अगर तू हमें पैसवा न दियबू एक महीना, तो तब कैसे हमरे लड़कन का पढ़ाई लिखाई होए, कैसे हमरे घर का खर्चा चले? उ सब हम ना जानी चंपवा, बस एक महीना हमरे घरे काम करे के बा, एक महीना तोहार छुट्टी। चला ठीक बा मलकिन, आप तो अपन वाली कहि दिहिन, अब हमरे जे समझ में आए वैसे हम करबे। कहो बहिनी, बूढ़ा टूढ़ा एक महीना रहबे करिहे हमरे घरा, आ एक महीना बैठ के करिहे का? बैठी उठी रहिहे 24 घंटा तो बीमारी घेरी ले। ऐसे अच्छा बा बहिनी, कुछ काम धंधा करत ही रहिहे तो देहिया चरफर रहे। नहीं बहिनी, रोज उनके बीमारी धरे रहे तो कहाँ ले हम सुई दवाई कराउब? नहीं तो का बहिनी, हमरे कुबेर का खजाना धरा बाटे कि हम सबका बैठाए के खवाउब? पहले बहुएं सास से डरती, सास से डरती हो, सास से डरती। पहले बहुएं सास से डरती, अब डरती है सास, जमाना बदल गया। अब डरती है सास, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। यह देखा बहिनी, बूढ़ा टूढ़ा के खाए रही चार थरिया, बैठ ही गई। अब इनका उठा के ना मन कहे, मन तो यह कहत बा कि बुढ़िया धई के झरियाए दी। हाँ, लेकिन इनके बेटौनू है, अब्बे हमका हड़काए लई है। तिनची परियम से जाई कही। अम्मा, ए अम्मा। हाँ बड़की दुलहिन, का बा? ई कहत है अम्मा कि बैठी है, तिनची झाड़ुए लगाई दियतिउ। अरे बड़की दुलहिन, जब नौकरानी राखे हउ, तो अबे आए तो करबे करे झाड़ू बहारू। हे अम्मा, अब नौकरानी के एक महीने के ताई छुट्टी होइ गई बाटे, उनके घर में केहू तबीयत खराब बा, एक महीना काम पे ना आई है, यही मारे कहती झाड़ुआ लगाई लिया। त कहो दुलहिन, तोहरे रहते चली हम झाड़ू लगाई, तू ही लगाई लिया। अरे अम्मा, का बताई, हमार करिहाँ वैसैती बहुत जोर पिराती बाटे। ऐसे अम्मा हरदम चिल्हका करत है करिहैया, तिनचो निहुरी नाय पाई। डॉक्टर हमका मिनहा किहे हैं अम्मा, कहे हैं कि निहुर के झाड़ू वाड़ू तो बिल्कुल ना लगायो, नहीं तोहार करिहाँ एकदम से लटकी जाए। यही के मारा कहत है अम्मा, बैठे बैठे करबै का करबू, दिने बैठिन त रहत हियो, कम से कम झाड़ुए लगाई लिया, दुआर महार साफ होइ जाए। हम तो लगाई लीत, लेकिन हमार तबीयतिये खराब बाटे, और दूसरे डॉक्टर हमका मिनहा किहे हैं। अब डॉक्टर के बाती तो माने के परे। अच्छा ठीक बा दुलहिन, त लावा दिया फिर हमही लगाई ली झाड़ुइया। हाँ अम्मा, हाँ ना लिया, बाहर झाड़ लिया अम्मा, साफ सुथरा होइ जाए त अपन इन सबकी ताई अच्छा बा। नहीं केहू दुआरे मुहारे आएगा ना त रिश्तेदार, त कहे कि इनके घरे जैसे केहू झाड़ू बहारू लगाए वाला ना आई ना। बूढ़ा टूढ़ा नहीं त तबीयत हमार थोड़ा खराब बाटे। इनके बूढ़ा के रहते चली हम झाड़ू लगाई? फ्री में बैठ के खाती है चार चार थरिया, का झाड़ू ये ना लगाई है? हाँ? का बताई बहिनी, पैदा होते हमार माई गुजर गई रही। सारा बचपना हमार चूल्हा चौका करत बीती गवा। ओकरे बाद बहिनी 17-18 साल में हमार बियाह होई गवा रहा। ससुरे अउते बहिनी सारी जिंदगी ससुरारी में चूल्हा चौका करत बीती गा। सोचे रहन बहिनी, दू टूठी बेटवा पैदा किहे हई, हमार पतोह आवे लगी है दूनो, तब जाए के हमका सुख मिले। कुछ नाय तो बहिनी, कम से कम चूल्हा चौका से तो छुट्टी मिलिन जाए। लेकिन बहिनी, लागत बाटे सारी जिंदगी हमका सुख नाय बदा बाय। पतोह के रहते हमका झाड़ू पोछा लगावे के परत बा। वाह रे जिंदगी, भगवान हमारा तकदीर कौने कलम से लिखे रहे। अरे ज्यादा ना तो कम से कम थोड़ा बहुत सुखा लिख दे होते भगवान। बचपना में जरते भूजत बीत गवा, जवानी जरते भूजत बीत गए, तो कम से कम बुढ़ापा तो सुख में बीत दे होते। नहीं तो जेका नाई तेका सुखे सुख दई दई है, जेका नाई तेका दुखे न बुआरी दई है। भगवान का जानी कहाँ बैठा रहत है। नहीं तो हम तो कहन बड़का कुआरी चली, बड़का अमीरी है, धन संपत्ति भरपूर बा, खाए पिए कौनो कमी नाई ना, आराम से नीक नीक बनइहैं, नीक नीक खाबै, और हमार सेवा पाती करिहैं, सेव संतरा फल फ्रूट लाई लाई खवइहैं हमका। तवन बहिनी, जब से आए है तब से एक्को मिनट जैसे बैठे देखिए, अम्मा कोयरवा डाल दिया, अम्मा भैंसिया के पनिया ना देखाई देती, अम्मा ई पैरवा गांज दिया, अम्मा यही कह दिया, अम्मा वही कह दिया। अब तो बहिनी, अबले त बहिनी बहरवा बहरवा टहलिया बतावत रही, अब तो बहिनी घरहू टहलिया बतावे लागी। सोचे रहन बहिनी, बड़की धनैती बाटे, कुल चीज ओकरे भरा जरा बा, ओकरे वारी जात है, बढ़िया मजा करब, सुखमा जिंदगी बीते। तवन बहिनी, ई तो बिना कदर के हमका कई देहे बाटे, जेतना खवावती नाई बा, बस, ओसे ज्यादा निकाली लियती बाटे। चली बहिनी, लगाई दी हाली हाली झाड़ुइया, हमार गठिया बहुत जोर पिरात बा बहिनी। निहुरी के निहुरे बहारी थी तब पकड़ लिया था। अगले दिन। देखा अम्मा, खाना वाना तो खाए है ये है। अब एक काम करा ना, ई जेतना कंडी झुरानी बाटे, सारी कंडी भिटहुरा में खड़ियाई के, आई भिटहुरा आज छोप दिहियो। कहाँ अबहीं खाए है ई दुलहिन? उहे बसिया रोटिया एक ठू देहे रही हूँ चाय के साथ हवा। अरे त का भई अम्मा, तुमका भला सबेरे सबेरे एक रोटी नसीब होई गए, केतना मनई त उहउ नाई नसीब हुअत बिया। वैसे अम्मा दिन भर बैठिन त रहत हिउ, कौनो काम धंधा रहत नाई तुमका, त कम से कम कंडिया त धई के छोप दियबू। अच्छा ठीक बा दुलहिन, तू जा आपन टहल करा, अब्बे हम मजे मजे कुल कंडिया ठड़ियाई के अब गोबरा से छोप दियब। दिन भर खाली बैठे बैठे खइहैं, आ तिनचो सरिउ टहल करे कह दिया, बताई दिया, त गलुक्का फुलाई आई हैं। बूढ़ा टूढ़ा नाही त। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। पहले घर में सास की चलती, पहले घर में सास की चलती, अब बहुएं बन गई सास, जमाना बदल गया। अब बहुएं बन गई सास, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। अरे मोरी मैया हो, देखा बूढ़ा टूढ़ा के खाई के गद्दा बिछाई के वलरी हईन। अब बर्तन परा बा, नाय कहती हैं कि लावा एका धोए धाई के धई दी। बूढ़ा, ए बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा, जिंदी हयो कि मरी गयो? सुनात नाय ना का? अरे मोरी माई हो, जैसे तिनची बोला रन, जैसे तिनची औंघैया लाग, तैसे फिर का जनी के थुकता है, बलावती ब्या है। बड़ थकी गए है, आज उठे की हिम्मतिया नाय कहत ब्या। अरे बूढ़ा, सुनती हयो कि कनवा में ठूठी डाल है हयो, अउबो कि हमही नहीं आई? अरे राम हो, लागत बा कौनो गलती वलती त नाय होई गई बाय। ना अब्बे हमार बड़की पतोहिया हमका चिल्लाए, वही के ताई बलावती ब्याय। अरे बूढ़ा, आवती हयो, यही हयो कि चली गयो जमथरा? का वाय बड़की दुलहिन, इहे अबहिं त जात हई बा खाना पीना बनाई के खाई के। खाना पीना बनाई के खाए के चली गई, वलर गई बूढ़ा, ई बर्तनवा के मांजे? तोहार अम्मा? अरे दुलहिन, अम्मा हमार, हमरे पैदा होते हमका छोड़ के चली गई, हमार अम्मा का आवई है मांजे? तब केकरी ताई बर्तनवा धई दे है बूढ़ा? हमारी ताई, हैं? तुमका बैठा खवाबो करी, बर्तनवा हमही मांजी? चुप्पे चाप चल के बर्तनवा मांजी दिया, तब वही लागे जाए के पसरा, गद्दा बिछा के सुआवा। अरे दुलहिन, अबहीं त खाना पीना बनाए के खवाए सबका छुट्टी पाएन, हमार हिम्मत ही नाई कहती बाटे एकदम कुछ करे का। तिनची देर आराम कैली, तब अबे मांज लिए बर्तनवा। सीधे साधे मांजती है बर्तनवा बूढ़ा कि लगाई दुई चार रपाटा? अरे दुलहिन, अबे वही दिन मारे रह्यो, पखुरा हमार उठत नाई ना। कहना हमारे पखुरा में हरदिया लगाई दिया, हरदिया नाई लगायो। मारा वारा ना दुलहिन, अब्बे हम मांज लिया बर्तनवा। तूर दिया तोहर टंगरी बूढ़ा, अबही मारे के चक्कर में हयो। कल्ले बर्तन मांज के, कुल साफ सफाई करके तब वही लागे जाके सोयू। बड़ी सोए वाली हईन, खाबो करिहे चार चार थरिया, सोबो करिहे। दिन भर आरामे करे कहि दिया। काम का न काज का, दुश्मन अनाज का। जा बुढ़िया, चल पहले बर्तन मांज, तब वही लागे खर्राटा मारी, चला। चार ठो टहल काव करे पड़ जात बा बूढ़ा का, मार मारी जाती हैं। बैठे बैठे खाती हैं चार चार थरिया तवा का नाय। दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा बूढ़ा टूढ़ा? का बा मार कहुआती है? मोहाई गई हमका? यही खड़ी है समनवा। कहत हई बड़की दुलहिन, आज हम बहुत थकी गए हई। यही पखुरवा मारे रहू डंडवा लाए, पखुरवा उठत नाई ना। कौनो खान मांज दियत हई, हाली हाली धोए के धई दिया तू टोकरिया में बर्तनवा। का कहे बूढ़ा टूढ़ा, बर्तनवा धोए टोकरिया में धई दी? अरे तहन नौकरानी भई है का बूढ़ा? हैं? चुप्पे चाप मांजा और धोए धाक धरा। हम चलत हई आराम करे तिनची। बैठाए के खवउबो करी तुहका, आ चली टहलियो करी। चुप्पे चाप कइ लिया। आ ज्यादा नखरा करबू ना तो फिर जाने रहियो। यही के मारत बहिनी हम अपन नौकरानी हटाई दी है। अरे सासू जी से, हाँ हाँ, सासू जी से बर्तन मजउबई, अहाँ मत उमऊ। से झाड़ू लगावउबै, झाड़ू लगावउबै, हाँ बर्तन मंजवउबै हो, खाना बनवउबै। अरे सब काम उनसे करवउबै, बैठे बैठे मौज उड़वउबै। अरे बैठे बैठे हुकुम चलउबै, सासू जी से काम करउबै। का बताई बहिनी, जौन कहत है सब ना कि आपन सोचा कुछ नाहीं हुअत। सोचे रहन बहिनी कि बड़की पतोहिया खिया पहिले जाब, वही खिया रहब, अउर पैसा वाली बा, ओकरे बहिनी कौनो चीज की कमी नाहीं ना, नीक नीक बनाए खवाए, नीक नीक खाबे, तिनची सेहत बनाई लियब। अब ओकरे रुपया पैसा हइये बा पूरा, हरे नौकर चाकर लागे हैं, कुछ करे उधारे के ना परे, एकदम मजे में जिंदगी कटि जाए। तवन बहिनी जब से आए है तब से हमार बड़की पतोह अपनी ताई, हमरे बेटवा ताई अलगे खाना बनवाए, और हमरी ताई कहे अलगे बनाई के खा। अपनी ताई मटर पनीर, मशरूम और शाही पनीर, नीक नीक खाना बहिनी बनवाई है, पूड़ी छनवाई है, कचौड़ी छनवाई है, पकौड़ी छनवाई है, और खाली अपनन भर का छनवाई है, कहिहैं हमरे सबकी ताई छाना, अपनी ताई कढ़ी बढ़ी घोर के खाई लिहू। एक दिन बहिनी हमसे कहीं बूढ़ा पकौड़ी बनाई दिया, अच्छा बहिनी बनायन। अब बहिनी कुरकुरे कुरकुर पकौड़ी छानन, हमरे लालिच लाग गए। हम कहन दुलहिन हमहू खा ली दुई चार पकौड़ी, त कहती है नाही तू पकौड़ी ना खाई, नाही तोहर पेट झरई लागे। हाँ? आवा बहिनी, जेतनी मेर के पकौड़ी त दुनिया में केहू खाए न हुए, वतनी मेर के पकौड़ी त हम बनाई खाए डराए ही अपनी जवानी में। कवन पकौड़ी नाहीं खाए ही बहिनी। सहिंदा बहिनी, जबले हमार जांगर पौरुख रहा, तीसरे दिन सहिना लपेट लपेट बनावत रहन, छानत रहन और खाती रहन। बतावा बहिनी, तब हमार पेट ही नाहीं खराब भा। हाँ, बुढ़ापी बेरा पाचन तंत्र तिनची कमजोर होइ जात है बहिनी, लेकिन अब ऐसा नाहीं ना कि कभौ कभार सलिया भर में एक्कौ दाईं पकौड़ी खाई लेब त हमार पेट खराब होइ जाए। कहक नाहीं चाही बहिनी, ई जस हमार बड़की पतोह हमरे साथे करत बिया ना, बस राम करे, केहू के पतोह ना करे। ये हमका कुल चीज के ताईं बहिनी तरसाई लियती है, अपना नीक नीक खइहैं, हमका उहे पानी पातर कहिहैं खा। आ इहे नाहीं बहिनी, जब से हम आयन, तब से ही अपने नौकरानी के छुट्टी दइ दिही। अब सारा काम हमसे करवावत हिन। हम नाहीं जानत रहत हमार बड़की पतोहिया हमरे साथे यस करे। नाहीं बहिनी, हम एकरे खिया आइन न होइत। लेकिन बहिनी, छोटकिन के वारी कैसे जाइत? वहू घरे त कुछ नाहीं ना, खाइन के नाहीं आटा चुरत बेचारी के। कैसे आपन तीन चार परानी के पेट पालत, कैसे हमई देखत। चला बहिनी, अब कैसे कैसे एक महीना पूर हुए, दुई दिन और बचा बाटे, आपन देखा जाए ओकरे बाद। अरे बूढ़ा, बड़ी फुर्सत में बैठी है। हना लिया हमार गोड़वा तिनची दबाई दिया, बहुत जोर पिरात बाय। अरे दुलहिन, ई का कहती है? हम तोहार गोड़ मींजी? हाँ, हाँ, बूढ़ा, तू मींजा हमार गोड़वा, तू ही मींजा। मींज देबू का होई जाए? अरे दुलहिन, अब तू पतोह होई के हमसे गोड़ मिंजवबू, हम सास होई के चली तोहार गोड़ मींजी। अब इहे दिन देखे के बाकी रहि गवा रहा। ई बतावा बूढ़ा, जब पतोहिया सास के गोड़ मींज सकत है, त सास पतोहिया गोड़ काहे ना मींज सकतीन? आय? कौने वेद पुराण में लिखा बा कि हारे गारे बूढ़ा पतोह गोड़ ना मींज सकतीन? मने खाली सेवे करावे के ताई तेज है, करे के ताई नाई तेज है। चुप्पे चाप बूढ़ा हमार गोड़वा मींजा, बहुत जोर पिरात बा, जानी कि नाई? हमसे ज्यादा नौटंकी ना करा। वैसे बूढ़ा, आज और बिहान दुइया दिन बचा बा हमरी वारी। अब परसों से चली जाबू छोटका के वारी, तब जाए के करबू वही मंजना धौना, तब ना कहबू कि हम ना करबे। अरे त बड़की दुलहिन, जब बड़ी बड़कवा होई के अगवा तू करावत यहाँ, त का छोटी होई के वही न करइहैं? वनहु कराई दइहैं त का होई जाए? जैसे तोहरे खिया करत हई वैसे वनहु खिया कई दिया बाय। अब हमें यह कुल करइन का बाय। जैसे बचपने में दुख झेलन, जवानी में झेलन, वैसे बुढ़ौती में झेल लिया बाय। बतकही कम करा बूढ़ा, तिनची काम पे ध्यान दिया, तिनची जोर लगाए के मींजा। टिड़िन, टिड़िन। रुका, रुका, रुका भैया बहनी लोग, आज के कहानी बस यहीं तक। आगे के कहानी देखे तक इंतजार करा अगले वीडियो के। तो चलत